तब तोहार कॉलोनी काट दी? अरे नहीं साहब, हमार कॉलोनी जिन काटे साहब। पक्का घर बनवाया है, कितना से बनवाया है? यार साहब, असन पिछले पंचवर्षी में प्रधान हमका कॉलोनी दे रहे हैं। हाँ। कहन दुई कमरा, एक किचन बनवा दिया। हाँ। तो कहन एक कमरा, दुई कमरा, एक किचन बनवा दिन। सोचत बाटी कि अबकी ना आज ये कॉलोनी है, तो अगवा डिजाइन डलवाए, पोर्च ओर्च ही करवा ली। ए यार, ना पगला, ये किचन है कि लेटरिन है? अरे साहब, तोका देखे में देखाव तो रहे, यही रखे बा। यही रखे बा। का बताई सारे के, हमरे खेतन में जितना धान नाहीं है, ओसे ज्यादा घासा ही पैदा होइ गया बा। निरियावत निरियावत हाथ पिराइ लागत है। पता ना केकै फोन आवत बा, घसिया निरियावत समय ना छोड़ पावत हूँ, दाव छोड़ दी। अरे तो विदेशी फोन है, किस विदेशी फोन करना उठाई? हेलो, हाँ विदेशी, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। का? कॉलोनी? हाँ, हाँ, अच्छा, अच्छा। कॉलोनी चेक करे वाले आवत हैं? अच्छा, अच्छा, अच्छा। का करे के परे? अच्छा, जब चेक करी तबे पैसो मिले का? ठीक है, ठीक है, ठीक है। काव करी, काव करी? पक्के घर निकल के कच्चे घर में आई गई। ठीक है, ठीक है, ठीक है। रखा विदेशी, रखा। अरे, मोबाइल गिर गई। साला ये गर्मी में कॉलोनी चेक करत करत दिमाग खराब होइ गया था। पक्का घर रहे तब बताइए, हमरे कच्चा घर बा। उहे दे दे रहा है, मुँह बना ली, बना रही। हमको लागत बा अबकी यही गउँवा है क्या, जेके चेक करे के बा। चली चेक करी उनहु के, देखी पक्का घर बा कि नाहीं करे। खुद ना खोदे के परे। यही घर है क्या इनके? केहू बा घर में? घर में केहू बा? केहू बोलता ही नहीं आई भी है। पर घर तो मस्त बनवाए हैं। हमको लगा केहू बा नहीं क्या? अरे राम रे, अरे राम रे। ए यार, तोका देखात नहीं, नहीं, पूरा फाट पर आते हैं। लग गए भैया। लग गए, बस गिना गोड़ हाथ टूट गया। अच्छी बताओ, घर के कहिया आई? घर? हाँ। पता ना के कहिया, हम ना जाने दूसरे केहू का है। अच्छा, तो लुटेरा यादव घर कौन है? लुटेरा यादव? हाँ। का करबे के संका पूछत बाटे? उनके नाम से कॉलोनी आ रहा है ना, वो चेक करे आई है। अच्छा साहब, तू कॉलोनी वाले है? हाँ। या तो लुटेरा रे, वो का करी का? साहब, लुटेरा तो हमाइन तो वही। तो ही नहीं है? हाँ, हमाइन नहीं। तब तुम्हारा घर कौन है? जहाँ खड़ा बाटे, वहाँ घर है। ई तोहार घर है? हाँ साहब, हमार घर है वाला। अरे यार, अब ले कहा हमार घर ना होई। अरे यार साहब, भूल गए, दिमाग से गया, एक बार निकल गया। तब तोहार कॉलोनी काट दी? अरे नहीं साहब, हमार कॉलोनी जिन काटे साहब। पक्का घर बनवाया है, कितना से बनवाया है? यार साहब, असन पिछले पंचवर्षी में प्रधान हमका कॉलोनी दे रहे हैं। हाँ। कहन दुई कमरा, एक किचन बनवा दिया। हाँ। तो कहन एक कमरा, दुई कमरा, एक किचन बनवा दिन। सोचत बाटी कि अबकी ना आज ये कॉलोनी है, तो अगवा डिजाइन डलवाए, पोर्च ओर्च ही करवा ली। ए यार, ना पगला, ये किचन है कि लेटरिन है? अरे साहब, तोका देखे में देखाव तो रहे, यही रखे बा। यही रखे बा। लेटरिन है। कैसे रहा दे, कमरा दूसरा बनवा लिया है। नहीं साहब, अच्छा बा, एमा पैसो कम खर्च होए ना। अच्छा, यही में रहा थे। हम बचा के धर ले, चड्डी उड्डी खरीदे का भाई है। यार, ई सही से बताई, तोहरे घर है? और का साहब, ना विश्वास है, चेक कर ले हल्के। चेक कर ली? हाँ, हली बेहोश हो गया। हाँ यार, चूल्हो तो सही में रखे है। वहीं बर्तनों धोवत है का, जौन बनावे का ढोआ? हाँ साहब, हम बर्तनों धोइत यार, बहुत कच्चा है रात का बताई। तो वो कॉलोनी देख परी। हाँ साहब, कॉलोनी दे देतन, हम बहुत गरीब है साहब, बहुत गरीब है। हाँ, चूल्हो देख के लागत बा गरीब है। ना विश्वास हो हम गरीब है तो चला भट्ठवा पे दिखाई दी। कौन भट्ठा? ईंटे वाला का? हाँ। अरे साहब, बहुत गरीब है साहब। तब कौन गरीब है यार, तोहरे पास ईंटे वाला भट्ठा बा जब? अरे साहब, वो वाला भट्ठा ना है। तब? जौने में उखड़िए डाक पे गया था। ए, का करब ओकर देख के? चूल्हा देख के कैसे जना ये गरीब है। तबे तो जनाब और गरीब है। साहेब, दे दे कॉलोनी। अच्छा, ये बताओ, तोरे घर में कै सदस्य हैं? हमारे घरे में पाँच छह सदस्य हैं साहेब। छह? हाँ, छह सदस्य हैं। छह सदस्य। हाँ। अच्छा, तो घर में कमात के? हम कमाइत, हम। तुहिन? हाँ। अच्छा, अकेले कमात है? हाँ साहब, अकेले कमाई थी। ऊ पक्का घर केकै है? हउ बना बा? ऊ तो हमरे ही है साहब। तारे है, कॉलोनी काट देते हैं। अरे नहीं साहब, हमारे नहीं, झूठ बोलते हैं, दूसरे है, दूसरे साहब। साहब, हम बहुत गरीब है, कॉलोनी दिन काटा साहब। महीने के 1 करोड़ रुपये कैसे कैसे जुहात ना कमा ली 1 करोड़ रुपये साहब। और हमरे खाए के सब्जी ना आता साहब, का बताई। 1 करोड़ रुपये में का होए साहब, फटी चड्ढी ना हमरे जुहात के खरीद ली साहब, ये साहब। हमार 45,000 आओ तो पूर कले, तोहरे 1 करोड़ ना पूर होत बा। का हुआ है 1 करोड़ साहब, तू ही समझ गरीबी कौन बात, समझ ले करा साहब। चलो ठीक बा, तोहार बात समझत ही हम। दे दे करनी साहब, ना तो हमारी जिंदगी में लैट्रिन बीत है, कम से कम आपकी वजह से हम लैट्रिन निकल गए ने, आपके बहुत उद्धार होइए साहब। चला ठीक, हम कॉलोनी देब, पर तोहरे घरे का और छानबीन करब हम। कर लें साहब, छानबीन कर लें। देख लेते तब बतावत ही। कर लें साहब। तब पे साइन करब। सब नखड़ा है साहब। नखड़ा है? नहीं साहब, मुँहे से निकरी, कुछ और कहा जात रहे साहब आगे। ए, रस ढंग से ना कॉलोनी काट देब ना, तो हम मुँह निकरे बंद हो गया है। यार, सोने के घड़ी लगवाए, बतावत है गरीब ही। अरे साहब, सोने के घड़ी ना होए। ई का हुआ है? अरे ये लाग सोने के नहीं। ना है साहब, जौन उ देखत है सोना हकरल ना, हाँ। ऊपर चढ़ावा बा पानी। अच्छा, हम जाए सोने का है, तब सोचे इतना अमीर होए के बाद गरीब कैसे हो गया? नहीं साहब, अमीर तो बटबई के, पर दिखावटी गरीब है साहब। यार, तो अब कॉलोनी दे लेना है। हम झूठ बोल, दिमाग जानते हैं, पगलाई गया, बाकी एक बात साहब। चला ठीक बा, थोड़ा और हम देख लेते ही। देख लें साहब। 700 साहब। ये फोन आत बा। अरे, ईंटे वाली। हाँ, हाँ, कॉलोनी पास होत बा, पाँच ट्राली ईंटे गिरवाया। ठीक है, पाँच ट्राली। ठीक है, ठीक है। अरे यार, रोक दे, अब पैसे ना पास बा, गिरवावत है। अच्छा, अच्छा, ठीक है, राधे गिरा, राधे पास ना आ, पास हो ये, तो तोके बता, ठीक है? अबे आओ, ठीक है। चेक करब तहाँ घर दुआर, समझे? ठीक है, चेक कर दे। ई सोने घड़ी नहीं होई ने? ठीक है। वो हौदो सीमेंट वाला के गई है? अरे साहब, तो हमरे हौदा है। वो तोहार हौदा है? हाँ साहब। सीमेंट तू हौदा बनवा लेते, इसका मतलब तू अमीर आदमी है। नहीं साहब, इतना अमीर नहीं साहब। सीमेंट का ना बनवाइए, गोड़ ना खियाइए साहब। ऐ सब भोए खियावत हैं। नहीं साहब, तो गरीबो बना देते हैं साहब। काटा जिन साहब, थोड़ा गोड़े तो साहब जिन काटा साहब, साहब जिन काटा। एक बात पूछ रहा हूँ, बताना सही सही। हाँ सर, पूछे सही सही। अगर तू एकदम सही सही बात बतउबे, तहां कॉलोनी देबे करे, पूरे गांव कॉलोनी छाट तोहरे लगे भेज देब। सही साहब? हाँ, सही सही बात बोला। सही सही बात बोली? हाँ। साहब, हम गरीब वरीब ना होई। अही हम बहुत अमीर आदमी। हाँ। हमरे फैक्ट्री चलत बम्बई में। बम्बई में? हाँ। फैक्ट्री? हाँ। क्या का है? हाँ, चीनी के है, गुड़े का है, करीब एक ही जियो है, एक मतलब एक हमारा उ है प्लेटफार्म, उ चलत है। ओकरी बाद गांव में सात आठ हॉस्पिटल चलत है और 8-10 स्कूल खोले बाटे ने। कम से कम महीने के ना जाए 70-80 करोड़ रुपया। बस करे, इतना काफी है कॉलोनी काटे के लिए। अरे नहीं साहब, हम गरीब है, कॉलोनी के करे साहब, हमरे पति बीमार बाटे, पति के हम इलाज कराए खातिर पैसे नहीं है साहब, पति बीमार बा हमारे साहब। बीमार बा कि पत्नी? अरे साहब, ये पत्नी बीमार हो साहब, पैसे के ना आने साहब, काटे जी। कहा कॉलोनी हम कितो काट देब, कितो एक जुगाड़ बा आवे के। कौन जुगाड़ साहब? ये पर्स बनाउबे ना? हाँ, पर्स बनाओ। ये तू जौन दिन गड्ढा खोदबे, वो दिन तहां कॉलोनी पास करब ना। तू का पता झूठ बोलते तो हमसे। अच्छा, गड्ढा खोदे? और का? ए, हमका के ना, हम तो अभी नहीं। सर, थोड़ा भी नहीं। ठीक है सर। चला ठीक बा, तहां हम पेंडिंग में डाल देते हैं। डाल दे पेंडिंग। पेंडिंग मतलब तहां काम चालू हो जी, तब पैसे दे। ठीक है सर, तू जा, हम खोदवाई लेब। ठीक है, जात है। जा। बड़ा आए रहन हमारे किए साहब बने। भाग जना। हाँ सर। 1.5 लाख रुपया थे, हम काट देब ना, बुटुर गया बे। सोचे रहा सारे के मिल जात पैसवा, जौन गाड़ी साहब, तेल बचावे बिनु हम सारे हम गाड़ी से चलते हैं। आ सोचे रहा पैसो दे दिए कॉलोनी वाला, पाई गया, तो जौन हम थार गाड़ी चलाई थी, तो हम तेल डाल खातिर पैसे होइए। हाँ, सर, पूरा नाश होई, का करी, का करी। चलते हैं गड्ढा खोदब, अबकी यही, अबकी जबरदस्ती साइन करवाई लिए। और ले चली, झूठे लाग घड़ी उड़ी लगाए रहे हम।